गर्मा गर्म चाय और पकौड़े। अरे वाह छोटी बहू, तुम इतनी जल्दी उठ भी गई। जी मम्मी जी, मेरी सुबह जल्दी उठने की आदत है। अरे वाह बहू, ये तो बहुत अच्छी आदत है तुम्हारी। एक तुम्हारी जेठानी है जो सुबह 8 बजे के पहले उठने का नाम नहीं लेती। कोई बात नहीं मम्मी जी, अब मैं आ गई हूँ ना, सुबह जल्दी उठकर आपके लिए चाय और नाश्ता बना दिया करूंगी। देखो तो मम्मी, छोटी भाभी कितनी समझदार हैं और बड़ी भाभी अभी तक आराम से सो रही होंगी। उसे तो मुझे ही उठाना पड़ेगा। मम्मी जी, आप दीदी पर गुस्सा मत करना, उन्हें आराम से जगा दीजिए, वरना कल को यही होगा कि छोटी बहू के आते ही बड़ी बहू पर चिल्लाने लगीं। अरे छोटी बहू, तुम चिंता मत करो, मुझे बहुत अच्छे से पता है कि उसे कैसे उठाना है। वो कहते हैं ना, लातों के भूत बातों से नहीं मानते। अच्छा छोटी बहू, सुनो, आज तुम्हारी मुंह दिखाई की रस्म है। मोहल्ले की सभी औरतें आएंगी, खूब अच्छे से तैयार होना। हाँ हाँ मम्मी जी, आप चिंता मत करिए, ऐसे तैयार हो जाऊंगी कि सब मुझे ही देखेंगे। ये हुई ना बात। अच्छा मम्मी जी, आप जल्दी से अब नाश्ता कर लीजिए। चलिए भाभी, मैं आपको अच्छे से तैयार कर देती हूँ। हाँ हाँ, चलिए बिट्टो रानी। बड़ी बहू, अरे ओ बड़ी बहू, बड़ी बहू। कौन आ गया? अरे सासू माँ, आप? आपने तो मुझे सच में डरा ही दिया था। ऐसे नींद से कौन उठाता है भला? तुझे तो शर्म आती ही नहीं है, मैंने सोचा मैं ही जाके जगा दूं। अरे ओ कुंभकर्ण की बहन, देख तेरी देवरानी सुबह जल्दी उठकर नहा चुकी, सबके लिए चाय नाश्ता बना दिया और यहाँ तू आराम से लेटी हुई है। अरे सासू माँ, अब देवरानी आ गई है तो उसी की जिम्मेदारी बनती है ना। हाँ हाँ, उसके पहले तो तू बहुत जिम्मेदार थी लगता है। अब तेरी नींद पूरी हो गई हो ना, तो जल्दी से तैयार होके नीचे आ जाना। आज मुंह दिखाई रस्म है छोटी बहू की। कल फिर उसके मायके वाले आ जाएंगे उसे लेने। घर में इतना सारा काम है, पर इस महारानी को कोई फर्क ही नहीं पड़ता। ठीक है सासू माँ, आप चलिए, मैं आती हूँ। इनकी छोटी बहू क्या आ गई, सारा गुस्सा मेरे ऊपर ही निकालते हैं सभी लोग। चलो, मैं भी तो देखूं कि हमारी देवरानी कितनी होशियार है। आज मुंह दिखाई रस्म में सब पता चल जाएगा। अरे वाह सरला, बहू तो बहुत सुंदर ढूंढ के लाई है। ऐसी सुंदरता का क्या फायदा काकी जी, बहू तो गुणों भरी होनी चाहिए। अरे जीजी, मेरी बहू गुणों भरी है, गुणों भरी। सर्वगुण संपन्न बहू ढूंढ के लाई हूँ अपने बेटे के लिए। अच्छा, ऐसा है क्या चाची? हम भी तो देखें कितनी सर्वगुण संपन्न है आपकी बहू रानी। हम भी तो सुनें आपकी बहू रानी की कोयल जैसी आवाज। हाँ हाँ, क्यों नहीं, इसमें कौन सा शर्म वाली बात है? बहू, गा तो दो कोई बढ़िया सा चटक मटक वाला गाना, ये लोग सुनती रह जाएं। मेरी नाक न कटवाना, इतना ध्यान रखना। हाँ हाँ छोटी भाभी, हमारी चाची जी की बड़ी लंबी नाक है। अच्छा भाभी, आप कोई बढ़िया मजाकिया गीत सुना दीजिए। ओके ननद रानी जी। बाबुल तेरी समधिन ने हमें डंडों से मारा है, बाबुल तेरी समधिन ने हमें डंडों से मारा है। तुमने जो बेड दिया उसे कबाड़ा बताती है, तुमने जो बेड दिया उसे कबाड़ा बताती है। चैन से सोती है, चैन से सोती है, खर्राटे लगाती है, चैन से सोती है, खर्राटे लगाती है। बाबुल तेरी समधिन ने हमें डंडों से मारा है, बाबुल तेरी समधिन ने हमें डंडों से मारा है। हाँ? तुमने जो एसी दिया उसे डब्बा बताती है, तुमने जो एसी दिया उसे डब्बा बताती है। दिन भर चलाती है, ओहो, दिन भर चलाती है और ठंडी हवा खाती है। दिन भर चलाती है और ठंडी हवा खाती है। बाबुल तेरी समधिन ने मुझे डंडों से मारा है, बाबुल तेरी समधिन ने मुझे डंडों से मारा। गया सुनकर। एक और इसी का जोड़ा हो जाए तो मजा आ जाए। आपको मेरा गाना इतना अच्छा लगा? हाँ भाभी, सच में बहुत अच्छा था। तो ये लीजिए, आपके लिए दूसरा गाना भी हाजिर है। हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे ससुरा बड़े सीधे साधे, मेरे ससुरा बड़े सीधे साधे, उनसे कोई शिकायत नहीं है, नहीं है, उनसे कोई शिकायत नहीं है। पर सासुल के नखरे ना पूछो, पर सासुल के नखरे ना पूछो, उनके संग पार पाना कठिन है, कठिन है, उनके संग पार पाना कठिन है। हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे जेठा बड़े सीधे साधे, मेरे जेठा बड़े सीधे साधे, उनसे कोई शिकायत नहीं है, नहीं है, उनसे कोई शिकायत नहीं है। पर जिठनी के नखरे ना पूछो, पर जिठनी के नखरे ना पूछो, उनके संग पार पाना कठिन है, कठिन है, उनके संग पार पाना कठिन है। हाँ? हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे देवर बड़े सीधे साधे, मेरे देवर बड़े सीधे साधे, उनसे कोई शिकायत नहीं है, नहीं है, उनसे कोई शिकायत नहीं है। पर देवरानी के नखरे ना पूछो, पर देवरानी के नखरे ना पूछो, उनके संग पार पाना कठिन है, कठिन है, उनके संग पार पाना कठिन है। हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे ननदोई बड़े सीधे साधे, मेरे ननदोई बड़े सीधे साधे, उनसे कोई शिकायत नहीं है, नहीं है, उनसे कोई शिकायत नहीं है। पर ननदी के नखरे ना पूछो, पर ननदी के नखरे ना पूछो, उनके संग पार पाना कठिन है, कठिन है, उनके संग पार पाना कठिन है। हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। अरे वाह बहू, तुम तो सच में बहुत होशियार हो। हाँ, हमारी छोटी भाभी सर्वगुण संपन्न निकली। मानना पड़ेगा भाभी आपको, आपने तो हमारी बड़ी भाभी को भी फेल कर दिया गाने बजाने में। तो भाइयों बहनों, आपको हमारी नई भाभी के गाने कैसे लगे, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइएगा। अगर अच्छे लगे हो ना तो वीडियो को बिना लाइक किए तो जाइएगा मत। और हाँ, अगर आप चैनल में पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें। अगर आप इसी तरह के और भी गाने सुनना चाहते हैं तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइएगा। हम आपके लिए बढ़िया बढ़िया मजाकिया गीत लाते रहेंगे। तो चलिए फिर जल्द ही मिलेंगे आपसे अगले वीडियो में। तब तक के लिए खुश रहिए, अपना ख्याल रखिए और दूसरों को प्यार बांटिए। लीजिए मम्मी जी, सबके लिए गर्मा गर्म चाय और पकौड़े। अरे वाह छोटी बहू, तुम इतनी जल्दी उठ भी गई। जी मम्मी जी, मेरी सुबह जल्दी उठने की आदत है। अरे वाह बहू, ये तो बहुत अच्छी आदत है तुम्हारी। एक तुम्हारी जेठानी है जो सुबह 8 बजे के पहले उठने का नाम नहीं लेती। कोई बात नहीं मम्मी जी, अब मैं आ गई हूँ ना, सुबह जल्दी उठकर आपके लिए चाय और नाश्ता बना दिया करूंगी। देखो तो मम्मी, छोटी भाभी कितनी समझदार हैं और बड़ी भाभी अभी तक आराम से सो रही होंगी। उसे तो मुझे ही उठाना पड़ेगा। मम्मी जी, आप दीदी पर गुस्सा मत करना, उन्हें आराम से जगा दीजिए, वरना कल को यही होगा कि छोटी बहू के आते ही बड़ी बहू पर चिल्लाने लगीं। अरे छोटी बहू, तुम चिंता मत करो, मुझे बहुत अच्छे से पता है कि उसे कैसे उठाना है। वो कहते हैं ना, लातों के भूत बातों से नहीं मानते। अच्छा छोटी बहू, सुनो, आज तुम्हारी मुंह दिखाई की रस्म है। मोहल्ले की सभी औरतें आएंगी, खूब अच्छे से तैयार होना। हाँ हाँ मम्मी जी, आप चिंता मत करिए, ऐसे तैयार हो जाऊंगी कि सब मुझे ही देखेंगे। ये हुई ना बात। अच्छा मम्मी जी, आप जल्दी से अब नाश्ता कर लीजिए। चलिए भाभी, मैं आपको अच्छे से तैयार कर देती हूँ। हाँ हाँ, चलिए बिट्टो रानी। बड़ी बहू, अरे ओ बड़ी बहू, बड़ी बहू। कौन आ गया? अरे सासू माँ, आप? आपने तो मुझे सच में डरा ही दिया था। ऐसे नींद से कौन उठाता है भला? तुझे तो शर्म आती ही नहीं है। मैंने सोचा मैं ही जाके जगा दूं। अरे ओ कुंभकर्ण की बहन, देख तेरी देवरानी सुबह जल्दी उठकर नहा चुकी, सबके लिए चाय नाश्ता बना दिया और यहाँ तू आराम से लेटी हुई है। अरे सासू माँ, अब देवरानी आ गई है तो उसी की जिम्मेदारी बनती है ना। हाँ हाँ, उसके पहले तो तू बहुत जिम्मेदार थी लगता है। अब तेरी नींद पूरी हो गई हो ना, तो जल्दी से तैयार होके नीचे आ जाना। आज मुंह दिखाई रस्म है छोटी बहू की। कल फिर उसके मायके वाले आ जाएंगे उसे लेने। घर में इतना सारा काम है, पर इस महारानी को कोई फर्क ही नहीं पड़ता। ठीक है सासू माँ, आप चलिए, मैं आती हूँ। इनकी छोटी बहू क्या आ गई, सारा गुस्सा मेरे ऊपर ही निकालते हैं सभी लोग। चलो, मैं भी तो देखूं कि हमारी देवरानी कितनी होशियार है। आज मुंह दिखाई रस्म में सब पता चल जाएगा। अरे वाह सरला, बहू तो बहुत सुंदर ढूंढ के लाई है। ऐसी सुंदरता का क्या फायदा काकी जी, बहू तो गुणों भरी होनी चाहिए। अरे जीजी, मेरी बहू गुणों भरी है, गुणों भरी। सर्वगुण संपन्न बहू ढूंढ के लाई हूँ अपने बेटे के लिए। अच्छा, ऐसा है क्या चाची? हम भी तो देखें कितनी सर्वगुण संपन्न है आपकी बहू रानी। हम भी तो सुनें आपकी बहू रानी की कोयल जैसी आवाज। हाँ हाँ, क्यों नहीं, इसमें कौन सा शर्म वाली बात है? बहू, गा तो दो कोई बढ़िया सा चटक मटक वाला गाना। ये लोग सुनती रह जाएं, मेरी नाक न कटवाना, इतना ध्यान रखना। हाँ हाँ छोटी भाभी, हमारी चाची जी की बड़ी लंबी नाक है। अच्छा भाभी, आप कोई बढ़िया मजाकिया गीत सुना दीजिए। ओके ननद रानी जी। बाबुल तेरी समधिन ने हमें डंडों से मारा है, बाबुल तेरी समधिन ने हमें डंडों से मारा है। तुमने जो बेड दिया उसे कबाड़ा बताती है, तुमने जो बेड दिया उसे कबाड़ा बताती है। चैन से सोती है, चुगली लगाती है, बेटा बेटा कह करके मेरी चुगली लगाती है। बाबुल तेरी समधिन ने मुझे डंडों से मारा है, बाबुल तेरी समधिन ने मुझे डंडों से मारा है। हाँ? अरे वाह भाभी, क्या गाना सुनाया है, मजा आ गया सुनकर। एक और इसी का जोड़ा हो जाए तो मजा आ जाए। आपको मेरा गाना इतना अच्छा लगा? हाँ भाभी, सच में बहुत अच्छा था। तो ये लीजिए, आपके लिए दूसरा गाना भी हाजिर है। हाल ससुराल के कोई न पूछो, हाल ससुराल के कोई न पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे ससुरा बड़े से गर्मा गर्म चाय और पकौड़े। ए बाबुल तेरी समधिन ने मुझे डंडों से मारा है, बाबुल तेरी समधिन ने मुझे डंडों से मारा है। हाँ? अरे वाह भाभी, क्या गाना सुनाया है, मजा आ गया सुनकर। एक और इसी का जोड़ा हो जाए तो मजा आ जाए। आपको मेरा गाना इतना अच्छा लगा? हाँ भाभी, सच में बहुत अच्छा था। तो ये लीजिए, आपके लिए दूसरा गाना भी हाजिर है। हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे ससुरा बड़े सीधे साधे, मेरे ससुरा बड़े सीधे साधे, उनसे कोई शिकायत नहीं है, नहीं है, उनसे कोई शिकायत नहीं है। पर सासुल के नखरे ना पूछो, पर सासुल के नखरे ना पूछो, उनके संग पार पाना कठिन है, कठिन है, उनके संग पार पाना कठिन है। हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे जेठा बड़े सीधे साधे, मेरे जेठा बड़े सीधे साधे, उनसे कोई शिकायत नहीं है, नहीं है, उनसे कोई शिकायत नहीं है। पर जिठनी के नखरे ना पूछो, पर जिठनी के नखरे ना पूछो, उनके संग पार पाना कठिन है, कठिन है, उनके संग पार पाना कठिन है। हाँ? हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभा कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। अरे वाह बहू, तुम तो सच में बहुत होशियार हो। हाँ, हमारी छोटी भाभी सर्वगुण संपन्न निकली। मानना पड़ेगा भाभी आपको, आपने तो हमारी बड़ी भाभी को भी फेल कर दिया गाने बजाने में। तो भाइयों बहनों, आपको हमारी नई भाभी के गाने कैसे लगे, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइएगा। अगर अच्छे लगे हो ना तो वीडियो को बिना लाइक किए तो जाइएगा मत। और हाँ, अगर आप चैनल में पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें। अगर आप इसी तरह के और भी गाने सुनना चाहते हैं तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइएगा। हम आपके लिए बढ़िया बढ़िया मजाकिया गीत लाते रहेंगे। तो चलिए फिर जल्द ही मिलेंगे आपसे अगले वीडियो में। तब तक के लिए खुश रहिए, अपना ख्याल रखिए और दूसरों को प्यार बांटिए। लीजिए मम्मी जी, सबके लिए गर्मा गर्म चाय और पकौड़े। अरे वाह छोटी बहू, तुम इतनी जल्दी उठ भी गई। जी मम्मी जी, मेरी सुबह जल्दी उठने की आदत है। अरे वाह बहू, ये तो बहुत अच्छी आदत है तुम्हारी। एक तुम्हारी जेठानी है जो सुबह 8 बजे के पहले उठने का नाम नहीं लेती। कोई बात नहीं मम्मी जी, अब मैं आ गई हूँ ना, सुबह जल्दी उठकर आपके लिए चाय और नाश्ता बना दिया करूंगी। देखो तो मम्मी, छोटी भाभी कितनी समझदार हैं और बड़ी भाभी अभी तक आराम से सो रही होंगी। उसे तो मुझे ही उठाना पड़ेगा। मम्मी जी, आप दीदी पर गुस्सा मत करना, उन्हें आराम से जगा दीजिए, वरना कल को यही होगा कि छोटी बहू के आते ही बड़ी बहू पर चिल्लाने लगी। अरे छोटी बहू, तुम चिंता मत करो, मुझे बहुत अच्छे से पता है कि उसे कैसे उठाना है। वो कहते हैं ना, लातों के भूत बातों से नहीं मानते। अच्छा छोटी बहू, सुनो, आज तुम्हारी मुंह दिखाई की रस्म है। मोहल्ले की सभी औरतें आएंगी, खूब अच्छे से तैयार होना। हाँ हाँ मम्मी जी, आप चिंता मत करिए, ऐसे तैयार हो जाऊंगी कि सब मुझे ही देखेंगे। ये हुई ना बात। अच्छा मम्मी जी, आप जल्दी से अब नाश्ता कर लीजिए। चलिए भाभी, मैं आपको अच्छे से तैयार कर देती हूँ। हाँ हाँ, चलिए बिट्टू रानी। बड़ी बहू, अरे ओ बड़ी बहू, बड़ी बहू। कौन आ गया? अरे सासू माँ, आप? आपने तो मुझे सच में डरा ही दिया था। ऐसे नींद से कौन उठाता है भला? तुझे तो शर्म आती ही नहीं है। मैंने सोचा मैं ही जाके जगा दूं। अरे ओ कुंभकर्ण की बहन, देख तेरी देवरानी सुबह जल्दी उठकर नहा चुकी, सबके लिए चाय नाश्ता बना दिया और यहाँ तू आराम से लेटी हुई है। अरे सासू माँ, अब देवरानी आ गई है तो उसी की जिम्मेदारी बनती है ना। हाँ हाँ, उसके पहले तो तू बहुत जिम्मेदार थी लगता है। अब तेरी नींद पूरी हो गई हो ना, तो जल्दी से तैयार होके नीचे आ जाना। आज मुंह दिखाई रस्म है छोटी बहू की। कल फिर उसके मायके वाले आ जाएंगे उसे लेने। घर में इतना सारा काम है, पर इस महारानी को कोई फर्क ही नहीं पड़ता। ठीक है सासू माँ, आप चलिए, मैं आती हूँ। इनकी छोटी बहू क्या आ गई, सारा गुस्सा मेरे ऊपर ही निकालते हैं सभी लोग। चलो, मैं भी तो देखूं कि हमारी देवरानी कितनी होशियार है। आज मुंह दिखाई रस्म में सब पता चल जाएगा। अरे वाह सरला, बहू तो बहुत सुंदर ढूंढ के लाई है। ऐसी सुंदरता का क्या फायदा काकी जी, बहू तो गुणों भरी होनी चाहिए। अरे जीजी, मेरी बहू गुणों भरी है, गुणों भरी। सर्वगुण संपन्न बहू ढूंढ के लाई हूँ अपने बेटे के लिए। अच्छा, ऐसा है क्या चाची? हम भी तो देखें कितनी सर्वगुण संपन्न है आपकी बहू रानी। हम भी तो सुने आपकी बहू रानी की कोयल जैसी आवाज। हाँ हाँ, क्यों नहीं, इसमें कौन सा शर्म वाली बात है? बहू, गा तो दो कोई बढ़िया सा चटक मटक वाला गाना, ये लोग सुनती रह जाएं। मेरी नाक न कटवाना, इतना ध्यान रखना। हाँ हाँ छोटी भाभी, हमारी चाची जी की बड़ी लंबी नाक है। अच्छा भाभी, आप कोई बढ़िया मजाकिया गीत सुना दीजिए। ओके ननद रानी जी। बाबुल तेरी समधिन ने हमें डंडों से मारा है, बाबुल तेरी समधिन ने हमें डंडों से मारा है। तुमने जो बेड दिया उसे कबाड़ा बताती है, तुमने जो बेड दिया उसे कबाड़ा बताती है। आपको मेरा गाना इतना अच्छा लगा? हाँ भाभी, सच में बहुत अच्छा था। तो ये लीजिए, आपके लिए दूसरा गाना भी हाजिर है। हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे ससुरा बड़े सीधे साधे, मेरे ससुरा बड़े सीधे साधे, उनसे कोई शिकायत नहीं है, नहीं है, उनसे कोई शिकायत नहीं है। पर सासुल के नखरे ना पूछो, पर सासुल के नखरे ना पूछो, उनके संग पार पाना कठिन है, कठिन है, उनके संग पार पाना कठिन है। हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे जेठा बड़े सीधे साधे, मेरे जेठा बड़े सीधे साधे, उनसे कोई शिकायत नहीं है, नहीं है, उनसे कोई शिकायत नहीं है। पर जिठनी के नखरे ना पूछो, पर जिठनी के नखरे ना पूछो, उनके संग पार पाना कठिन है, कठिन है, उनके संग पार पाना कठिन है। हाँ? हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे देवर बड़े सीधे साधे, मेरे देवर बड़े सीधे साधे, उनसे कोई शिकायत नहीं है, नहीं है, उनसे कोई शिकायत नहीं है। पर देवरानी के नखरे ना पूछो, पर देवरानी के नखरे ना पूछो, उनके संग पार पाना कठिन है, कठिन है, उनके संग पार पाना कठिन है। हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। मेरे ननदोई बड़े सीधे साधे, मेरे ननदोई बड़े सीधे साधे, उनसे कोई शिकायत नहीं है, नहीं है, उनसे कोई शिकायत नहीं है। पर ननदी के नखरे ना पूछो, पर ननदी के नखरे ना पूछो, उनके संग पार पाना कठिन है, कठिन है, उनके संग पार पाना कठिन है। हाल ससुराल के कोई ना पूछो, हाल ससुराल के कोई ना पूछो, एक दिन भी निभाना कठिन है, कठिन है, एक दिन भी निभाना कठिन है। अरे वाह बहू, तुम तो सच में बहुत होशियार हो। हाँ, हमारी छोटी भाभी सर्वगुण संपन्न निकली। मानना पड़ेगा भाभी आपको, आपने तो हमारी बड़ी भाभी को भी फेल कर दिया गाने बजाने में। तो भाइयों बहनों, आपको हमारी नई भाभी के गाने कैसे लगे, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइएगा। अगर अच्छे लगे हो ना, तो वीडियो को बिना लाइक किए तो जाइएगा मत। और हाँ, अगर आप चैनल में पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें। अगर आप इसी तरह के और भी गाने सुनना चाहते हैं तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइएगा। हम आपके लिए बढ़िया बढ़िया मजाकिया गीत लाते रहेंगे। तो चलिए फिर जल्द ही मिलेंगे आपसे अगले वीडियो में। तब तक के लिए खुश रहिए, अपना ख्याल रखिए और दूसरों को प्यार। खाए मिली माल माल, अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बनाए हैं, का बनाए हैं आज, बताओ भाई, का बनाए हैं? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल अउ चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बुंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा, चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बुंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा, चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बुंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस। दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाए, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस। दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाए, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस। दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब। खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डिब्बा लेके आओ, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आओ, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आओ, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डिब्बा लेके आओ, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। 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 का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आए हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट। गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ वो ना मजा है कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ वो ना मजा है कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट। गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 आ, आ, नम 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 आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 आ, आ, नम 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 आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट। गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आया, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आया, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मत लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट। गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिन बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आए हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आए हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि अउ कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आए हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाए, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आए मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाए, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाए, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ तो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाए, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आओ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलानी है बच्चा, यह बैलानी है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आओ, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काल ही रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा नाहीं हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाई राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काले रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हो बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवा के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुआ बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाई, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस, जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मन मस्त लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान ही है बच्चा, यह बैलान ही है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आया, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आया, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते हैं, हमें टूट गए कान के, बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री। तो हेलो दोस्तों, आप सब लोग कोई बुरा मत मानना, ठीक है गाइस? दोस्तों, अगर हमारे को वीडियो पसंद आया हो तो अपनों का सपना चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सपोर्ट करो। फटाफट गाइस जाते जाओ, लाइक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेयर करते जाओ। आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए के मिली, माल माल। अरे दादा, मनमथ लड्डू फूट रहे हैं आज। का बना है, का बना है आज, बताओ भाई, का बना है? आज बना है राजमा चावल, रोटी, दाल और चपाती बनी हवे। चपाती, चपाती का है? चपाती रोटी का अलग अलग है का? यह बैलान है बच्चा, यह बैलान है। मम्मी, काली रसगुल्ला का एक डब्बा लेके आए, बढ़िया खावा जाए, अघाए अघाए सब जने। ठीक बच्चा, ले अइबे, ले अइबे। खाली रसगुल्ले लावे कि और कुछ लावे के है? नानी, हमें खातिर चॉकलेट का एक डब्बा लेके आए, बढ़िया वाला। मम्मी, हमें खातिर बूंदी कान के लेते आए, हमें टूट के कान के बढ़िया नीक नीक चांदी वाले बनवाए के लेके आ मम्मी। हाँ, लेबे बिटिया, तुम्हारे खातिर ले बच्चा, ठीक। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। नम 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 नम। आ, आ, नम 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 नम, आ। का बच्चा, सबका मजा वजा आई है खाना वाना खाए में कि नहीं? मजा ना आई हुए बताओ, अउ बनावा जाए कुछ बढ़िया नीक नीक खट्टा मट्ठा चटुआ पछुआ वाला। हम तो अब कुछ ना खाइब, हम खाली अब खइबे राजश्री। अब लाओ पुड़िया, अब खाइब राजश्री।